अरे नाहीं अम्मा, तू बतिया नाहीं समझियो, पहले हमार बतिया समझे क तो कोशिश करो। अरे तो तू कहा का चाहत हो? आखिर का कहा चाहत हो, हाँ? ये तो डैनिया पहले कड़कड़ा धइलिस। हे भाई, जौन कहे क हो कहो, हमरे पेट में गैस दाबे है, हम ढेर घरी भर ऐसे बैठ नाहीं पाइब, हम जाइत हई बैठे। अरे अम्मा सुना सुना, ये कही था ना कि हमरे नैहरे का एक ठो लड़िका हो चिरकाहे नाव है, तो वह चिरकहवा अवइया है, यही वर आवत है बराते। तो का करी, चिरकहवा पिरकहवा जाके आरती उतारी का? तोहरे नैहरे के आवत है, तब आवत है गाँव गढ़ी किनारे बराते, तो तहार का जात हो? खबर सुनावे रोके हुआ हम आवत हम। हियाँ आवे कहा था। हाँ? हियाँ आवे कहा था? हमरे घर? हमरे घर का करे आवत हो? लोझा पइहैं? अरे ददई, नाहीं समझत हो। अरे ददई, नाहीं समझत हो। हमार कहे के मतलब है। हाँ, का तोहार कहे के मतलब है? हमार कहे के मतलब है कि का बोले, वो आवत है गाँव जवार के बगले यहीं, तो कहा था कि वैसे तोहरे घरे टहर घूम लिया भाई। अब इतना तो होता है कि नैहरे मनई बहुत ऐसन करत है, कोनो नवाई है कि आरी बगले आए रहा था तो जरूर बहन बिटिया से मिल लिया था, वैसे वो कहा था आई। तो आवत है तो मिल ले तोसे जा, हमें का? अरे तो सुन अम्मी, एक दाई अम्मा, एक दाई अम्मी, अम्मा कहा करो तब। अब वह अपने नैहरे अपने अम्मा का अम्मा कहत रहन, यही नाते कबो कबो भुलाई के जब आप का कहे लागी था मम्मी, तब अम्मा निकल जाल करत है। अब धीरे धीरे मम्मी मम्मी, अम्मा अम्मा कहत कहत मम्मी कहे का आदत पड़ जाई। अच्छा चलो बतिया बताओ तब अगवा। तो यह कही था ना मम्मी कि खाए पिए होम दुलम्मा कुल मंगाए दियो। ई कवन मिठाई हुआ होम दुलम्मा? हम पहली बार हमें मिठाई के नाम सुनेन होम दुलम्मा। खाए पिए। होम दुलुम्मा क मतलब कि रिकिम रिकिम का चीज खाए वाला। बाप रे बाप, मने अंबानी अडानी हमरे घर उतरे वाला है कि रकम रकम का हम होम दुलुम्मा उन्हें कुल खवावे कती जुटाई ली। अरे एक ठो मीठा आ जाता, पानी सभई पिया दिया था। मौके पाए के अचक्के बिचक्के आए तो भाई बिस्कुटवे दुनिया दिया था। तब अचक्के बिचक्के थोड़ा ना आवत है, बताक तो आवत है। तो बताक मने आवत है तो का जौन वो सदिया भी हम नाई खाई है, जौन व्यवस्था ना रही तो हम अपने घरा कइ दी का? अकेले मने कहो बफर सिस्टम कइ दी। हाँ, अपने हाथे डड़िया डड़िया जौन मन कहाए, बढ़िया हो तू दिमाग लगावत हो बैठे बैठे। ई बुढ़िया इहो नाई सोचत ही कि अच्छा चलो इनके नैहरे मनई आवत है, खवाए पियाए दे तो हमरे ना होई। का बरबरात हो? अरे मम्मी, हम बरबरात बरबरात कुछ नहीं, तुम्हारी से लागत हमार ओठवा ऐसे हीला करत हवा। यह कही था ना कि मम्मी जैसे खवाए पियाए रहबू नीक का, त जाए के हुआ बखानी पूरे गाँव में कि इनका सास कितनी नीक ही, बड़े बड़ मनई के यहाँ टिकुलिया पड़ गई। अब जा जा कही कि रिकिम रिकिम का खाए पिए वाला चीज, जौन जौन चीज है जौन नाव नहीं जाने, खा बखानी, तो हमरे अम्मा पापा बहुत खुश होइहैं। तो तोहरे पापा अम्मा का हम खुश करे कत्ती मंगाई ली कुल चीज? चली 2-3 हजार का सामान में मंगाई ली खाए के नहीं? खर्चे होई जाई 2-3 हजार तो नौवा तो होई पूरे जबर में। तू यह नौवा कह के पूरे जबर में आयु तब ना हम खवाए पियाए के तहार टोपी ढाकी कुल। मम्मी मान जा, जैसे देखा जब खाए पिए रही तो जा कुल बखानी, हम बहुत बड़ाई किया ना, हमसे पूछत रहा तहार सास कैसे ही। अरे मोरी मैया, तब तो अगलगौना लड़िका देखात है। कुछ हुआ था गाँव में ऐसा अगलगौना, जौन जानबूझ के ससुरे मत करे आवा चाहा ले बहन बिटिया के, कि जाए देखी कौनो कमी निकाल, देखे के बाद यहीं आवत कमी ढूंढा ही है। तब जा गाँव भर में कहिए, बुढ़िया यस, नंदिया बस, देवरनिया यस, जेठवा बस, देवरा बस, बपवा बस, ससुरवा बस। अरे, ई कुल हम बहुत सुन चुके हैं अपने जमाना में। नहीं, वो कुल में नाई है। अच्छा, तुमने वही कह रहा था का, जौन जानती हूँ मैं नाई, एक बार कहा थी हो कि ऐसे आवत है कुल देखा सुना है। नाई कही था कि देखा सुना थी, कही था हम बहुत बड़ैया कह दिया है। का तू बड़ैया कह दिया? यह कह दिया ना कि हमारे साथ पूरे देवता ही गऊ ही। तो हइये है देवता गऊ, कौन सा तुम्हें लाठी मारी था? हमें तो लागत है कि तू हमें लठमरनी जाना थी, जो कहा थी कि हम बड़ैया कह दिया है, तो झूठा हमार बड़ैया कह दिया है का? दिल से नाई की हुआ? मने हम लाठी डंडा मारे थे का तोरे ऊपर? जहाँ पर हमार बड़ैया कह के हमरे ऊपर एहसान करे हो। अरे बड़ैया करे लायक है तब करे हो। बहुत पता है, बड़ी बड़ैया करे लायक हो तू। बढ़िया है, बड़ाई करे लायक है। बोला थी तो जान पर था सुन के बेहोश हो जावा। का, का, का? का कही बेहोश? अरे तो सुन ले बुढ़िया। कुछ नहीं मम्मी, है कही तो मम्मी ना कि बड़ैया करे लायक हो तब तो किया ना। ना, ना, का करे करी था? और का, का कही हुआ बड़ाई? यह कहे ना कि हमार सासू, वो पूछत रहा कैसन ही, तब कहे ना। हाँ, तो वह तो हम हो कही था, तू बौरी सन कही, समझ नहीं पावत थी। तुम्हें चराई लिया तोहरे गाँव में नहीं। बहुत गाँव दुई चार दस ऐसन होशियार हुआ था। बात लेत रहा तुमसे, तहार सास के सही। अब जब तू कह दियो देवता ही गऊ, तो हम जय बात बोलब तय में हमें परखा जांचा चाही। यही नाते उतर है। इतना जब कही तहार सास के सही, तुम्हें जान जाए रहा कि देखो बात लेत है, चुगलिया टाइप का है, एहर का ओहर करे वाला। तो कह देता है कि हमरे घर को खलिए नहीं है। जब वो कहे हुई, जरूर कहे हुई, कहिया आइब, कहिया नहीं। वो कहत रहे कि आज बराते आइबो, बिहान घर आइब है। हाँ, तब तू कह देती कि बिहान हमरे सब जात बा टूर करे। ये का हुए? खाए जात है कि पहिर जात है? हाँ, हाँ। अरे टूर का मतलब कह देती बिहान हमरे सब घूमे टहरे जात है कहूँ। कहूँ? कहाँ? ऐसा चक्के में जाए जात है? तब का मने नाई जाए जात है? प्लान बना घर भर कहूँ, जान ले टहरे घूमे। सभे जात है दुनिया। बड़ाई करे कहा तुम्हें जब कहती हो कि मम्मी तहार बहुत बड़े बड़ाई कह दी है, बहुत तारीफ कह दी है, तो ऐसे कही दे होती हुई हो कि बिहान हमरे के यहाँ सब जात बा, तो घरे नाई रही, ताला लाग रही, तो ना हो तू। अब चलिए यही कड़की में हमने 2-3 हजार का नाश्ता जुटाई, और ऊपर से पूछा तहार सास कैसी। उनका हिम्मत देखो, हमें परखा जांचा चाहत हन, और हियाँ तक देखे चला आई हैं। खबरदार से ओकर रोक दियो, ओकर हम शकल नहीं देखा चाही, तो बतिये से बड़ा होशियार देखात है, जब इतना पूछ पर मक्कार। अरे मम्मी, वो कुल बात ना है, मैं बतिया सुने समझे कोशिश करो, वह हमें लड़का ना आई है। हाँ भाई, तोहरे घर तो पैदा भय रहा, सोरा दाई ना कहवाओ कि तोकर हाल जानत थी। तोहरे घरे भइले रहा होई नहीं, जो जाने तू कैसे ना कैसे नहीं। हम बतिये से जान गए, तू बौरही हो। अरे मम्मी, आई आधा घंटा कत्ती कुल मिलाई के, तो कौन हमा कष्ट होई जाई? कहत रहल कि हम कुछ खा पियब नाई, वैसे अइबे, और आधा घंटा मिल मिला के चला जाब टिकुलिया तो से। तब अब बौरही हो, का करे परेशान ही हो, हैं? जब उ कुल खाए पी के आई, आधा घंटा कती मिले मिलावा आवत, तब काहे हमार तू बैठे बैठे खर्चा करवावा चाहती रही? सनकही कानी कहाँ, न जानी कहाँ मिल गई तू। कहियो दिहिस इतना उ नाय खा पिया, कुल खा के आई, तब का मरती हो, परेशान हो, मुँह डेरवाए रही तब से तू। वह तो हमहू सोची थे कि जे बराती वही आहे, माई ते वहीं लील के आवे भर के पेट, का करे हियाँ हमरे के यहाँ खाए रुके। हम तो जानी रतियो रुकिया अखियाँ। हाँ, आवत है बराते में तो वहाँ सूत के यहाँ सूता। ना, खाली आधा घंटा कती आई। लेकिन तो अम्मी सुनो, ई भले के जाहो चिचिया खा के आवे बरतिया महिया, तो अपने घर कुछ फर्जवा बनत कि नहीं? अरे तो कौन सा हम नून पानी पियाई देबो? हमरे घर में बढ़िया रकम रकम का बिस्कुट है, पानी पियाई दियो, चाह बनाई दियो, और का? नहीं कुछ मैगी सैगी बनाई दियो, काम खत्म, इतने हुआ था, और का हुआ था? इससे ढेरो कोनो सेवा हुआ था का? के हो जौन इतना वीआईपी आवत है, जौन उनके घर, हमरे घर में पूरे नाई क्यों हुई? और तो नाई कुछ पूछा जानता रहा, कहा था। और कहा था कि तहार नंदी कैसन ही, कहत रहे कि तोहरे हरबैंड से बहुत दिन भर मुलाकात नाई भय, वही पट्ट मरिचवा में जब आए रहन, वह सैनिया बनावे दसखतिया बोला, का बोला कि कहत रहा बयानमा देवे, तब मिला रहन, उन्हों से भेंटाई लिया। तब जब इतना कहू, तब कुछ समझ में आए कि हमरे बेटउओ से मिला चाहत है। लागत है बुढ़िया धीरे धीरे लाइन पर आवत ही। भैया मम्मी, हम कह दिया ना कि हमरे देवरी लव मैरिज कई के लाइन जान सुंदरी हीरोइन यस मेहरारू, ओकरे हम गोड़वा धौनरिया ना है। अपने नाना नाना का कह देना ख्वाबा पढ़ी लिखी। तो ठीक है, तो क्यों अपने घर का बड़ाई करे जात है, कह दियो तो अच्छा है। ओमा कहे वाली कौन बात है? यहाँ मम्मी, जानती हो, कह दियो खातिर दरिया बड़ा नाव होई तहार। अम्मा, तू हियाँ बैठी, वहाँ हम शरबत घोर के नींबू वाला तहार इंतजार करी थे। कहे रही घोर दियो बहनी। का हो, गैसवा ठिकाए गा का तहार जौन बना रहा पेटवा में? आज या कहाँ ठिकाए गा, सोचन वही वाला बैठक तनी गैस वैस निकली तो आराम मिली तो हई बोलाई हिस। का ये बोलाई ही? अरे का हमरे नैहरे से केहू आवे वाला है, फुटहरवा गाँव में बराते। और वहीं से कहे बात यहूँ होई लेबे थोड़े देर, बेटा के मारा आवत है बेटउओ से इनहू से। और कोर्ट मैरिजवा मा बयान वयान मा देवे गए रहा तो वहीं मिला रहा बेटउओ से। तो कहता तोहरे हस्बैंडो से मिल लिया, तुहू से मिल लिया। तो इन्हीं नैहरे खोए, इनसे बेटा के मारा ही बराबर चाहत है। अच्छा, तो होता नहीं। हम कौनो है? अब अच्छा तो हम, अरे इतने नहीं, कहा थी हमसे कि मम्मी, रकम रकम के व्यवस्था कई दिया होम दुलम्मा खाए वाला। अच्छा, तो तू कहू नहीं कि मने हुआँ बराते में आवत, हुआँ से ज्यादा व्यवस्था हम ही कई दी का अपने घर? अरे कुल कहन, कुल कहन बिटिया, कुल कहन को करमो नहीं छोड़े, कुल कहन दत्ता कितना कही। तो मने मानी, अपने नैहरे मने करना बड़ा मुआ है। इतना मुहिया रहा तो का करे कुल करमो की? रहती वहीं सबके साथ। अरे सुनो, सुनो, कहा थी, मम्मी हो, हम बहुत बखाने आई, तू बहुत बखाने ना है। हमार सासू बड़ी देवता ही, हमार नंदी कुल सुंदर सुंदर बहुत पढ़ी लिखी ही, देवरनिया जैसे हीरोइन ही। हाँ? हाँ। ठीक है, तो कुल तो बात का बात रहा, बतवाए ली, बतवाए ली, बात खत्म। अब जे आवत है अपन मिल मिला लिया जा, कहिया आई हैं? अरे आज बरतिया में आवत, रतिया भर रुकी तो बिना माया आई। तो वही है तो आवे अपन जौन घर में बाबू कुल दई जाई, खइया पिया जाइए, बेटा, बेटा। अरे वो कही सलेवन डवा जौन आवत बा, कन का चिरकाहे बोले नाव है। एक मनई के नाव एकर मतलब इनके गाँव में नाई ठीक है। चिरकाहे और इनके टिकुली, ऐसे ऐसे न जाने कितना हुआ गाँव में हलबी मनई हुई है। तो सुन, तो कहा थी, हुआँ से वहाँ खाए पी के आई, खाली आधा घंटा रुकी बिना हुआ। तब का करे परेशान ही, इतना चीज कह दी है, मंगाई दो खाए पिए वाला, होम दुलम्मा रिकिम रिकिम कर। बड़ी रिकिम रिकिम आवाला का है, रकम रकम खावा बड़ी शौकीन ही। अरे सुन, सुन, तो हम कुल खाना का जब हुआँ खाए पी के आई है, तो हियाँ कौन जरूरी है इतना चीज आगे धई दी, कुछ छुबो ना करे, हमार फेंक जाए। चली 2-3 हजार का बजट हो बनाई। अरे तो नहीं जाने कहा थी ये मम्मी, मम्मी जो तो रकम रकम के कुल खवाए पियाए रहबू तो जाए के हुआँ बतवाई तो तार नाव होई। ई टिकुली बड़े अच्छे घरे पड़ी गई। कहा थी मार मायू दादा खुश होई हैं। तो हे अम्मा, सुन, हम दिमाग लगा लेगन बढ़िया। का बोल? का फुसुर फुसुर करे ही सब है? हैं? चुंगलिया पूरा हमार कुछ पता फुसुर फुसुर। यह कमी है यह घर के मनइन में। मुँह पे फुसुर फुसुर करे रही है, नहीं सोचिए कि फुसुरे फुसुर करे खातिर लवाड़े बेड़े कइया करी। एकदम सामान्य बैठ के फुसुर फुसुर होत है। हम मैं का करती नहीं फुसुर फुसुर, हम बैठी रहब तो बैठी रहब। फुसला ये बुढ़िया तब बैठ वाला। नहीं बिहान हमार नाक पूंछ कटी है। कौन दिमाग वाला है बहनी? तनिक बताओ तो। यह कही था ना कि सही बात है, अगर इनके नैहरे के मनई के खातिरदारी अच्छे से कई देबू ही, तो जाए के हुआँ बड़ाई करी इनके महतारी बापे भाई भौजाई से, अब कमो गढ़ी के मनइन से बड़ाई करी, तो ऐसे का हमरे लोग का मिली? खाली तारीफ है तो होई बस, वही तारीफ कती चलो मर मिटे। और मान लिया वही तारीफ करे कती कुल चीज मंगाई दिन खाई पी लिया चले जाए, अब चार टोक से बड़ाई कई दिया से का मिल जाई? अरे अम्मा बहुत कुछ मिली, बहुत कुछ मिली रे, बहुत कुछ मिली। बात तक तो बौरा गए तहूँ, मने बड़ाइया करे का मिली हमरे लोग करिया लोझा। हाँ, लोझा ही मिली, जानियो। देखो, सुनो, अगर जाई के वो लड़कवा जौन आई, चिरकहवा जेका कहा थी, वो जाई के अगर बड़ाई किहिस इनके घर में नैहरे सबसे, तो इनका माई दादा मुँह मांगा चीज दिहे, मुँह मांगा, जवन त मांगबे कि अब की आपन बिटिया गौने कराही भेजो इतना चीज दई के, तवन देवे तैयार होइहैं कुल। सोचिहैं जेकरे घर में इतना सुख हमरे बिटिया खाए, और ते इतना चीज का मांग करे है, तो गड़िया भर भर चाहे चांस दिए, चाहे देख लिए। हे हाँ बिटिया, सही कहे। अब हमरे दिमाग में आई बात कि जब उ जाई के लड़कवा बखानी, तब एकर माई दादा डरइहैं और डरा जौन कहत तौन दिहैं कि दादा होई बड़ मनई, हम कुल चीज घर में है, अब कहत मुँह खोल के मांगत है, दहेज तला दई दी। तब वह तो कही था, अच्छा तला ऐसे हम कह दी कि हाँ ठीक है, कुल मंगाई ले, हाँ कह दी। ये मोरी मैया, इतना गढ़े मथे के बाद अब मुँह यार भर माई दियक। हे, सुनो हो। हाँ, मम्मी का? ये कही था कि आवत है तोरे नैहर के लड़का, तो आवे आपन, और खाए पिए बताई दो का का मंगवा, का मंगवा दी था। ठीक है? अरे मम्मी, अरे मम्मी, हम बहुत खुश हो गए ना मम्मी, बहुत बहुत धन्यवाद मम्मी तहारे बहुत बहुत। ए बिटिया, सुन, कहित है कि ई कहत ही कि बहुत बखाने है कि हमार सास पूरा गाँव ही, हमार नंदी वंदी सब बड़ी सीधी ही, बड़ी पढ़ी लिखी ही। तो हम तो कहित है कि जब ये इतना कहिन दिहे ही, बड़ाइये करे ही, तो काहे ना ओकरे मुँह पर सोझ बन जाई, नहीं? कि जने जा कहे बुढ़िया बड़ी सोझ ही, तो माई दादा डेरा कुल चीज दिहे कि दादा इतना सीधा परिवार है, और नाहीं बिटियो देव तो क्या ना टेढ़ा होइ जा बाद में, सतावा तावा। वह तो नीक नीक बोले में का है, नीक नीक बोल दियो, और का। हे अम्मी, अम्मी, लेकिन तो एक बात और है, जब वो आई हमरे गाँव अगले मंडवा चिरकहवा, तो ओकरे मुँह पे हमें बउरही ना बनावे कोशिश किहो। जैसे कुछ बोल दिया करी तो या नंदियो लोग हई, चाहे अपना आयु, चाहे देवरानी, सब हुड़प के धई लेथियो कि अस नाई अस, वस नाई वस। तो ओकरे मुँह पे ना कहो, ना कही कि इनका मान जान कुछ ना है, ये कही कि कुल एका बउरही बनावे मजा लेनी एकरे घर का, नौकर रखे, नौकर। अरे नाई, तू कुल से निश्चिंत रहो, मीठे बोलब, सोझे बोलब तुमसे, ठीक है? चला दादा, बहुत नीक, कान खास बुढ़िया कितना अकेला है। दाऊ बाबा, तू बहुत साथ देत हो। हे दाऊ, तोहार उपकार नाई भूलब। आए के घरे पोखरा मा नहाए नहाए नैहरे जब अइबा, तो तुम्हारे हथवे से जूरी लेला जल चढ़ाई। का बरबराती हो? ये मम्मी, कि ये हुए देखो, आपन अपना ही हुआ तहाँ। इज्जतिया थामे भर थोड़े देर कती सोझो बन जाबू चिरकहवा के समनवा। अब हम निश्चिंत हो गए मम्मी। अब जब आप ओकरे समनवा सोझ बन जाबू, मम्मी हम दुलमा कुल खाए मंगाई देबू, तब हमें कौन है टेसनवा? अब हमार टेसन दूर हो गए मम्मी। तो सोझ बन जाबू, तो कुल टेसन दूर। ए भला भाई, सुनत हो, कुछ जान पायो कि नाहीं हो? अरे बड़को पतोहा के नैहरे के ओर के कौनो आवत अपने गाँव बगलिया बारात करे। अच्छा, तो बड़की पतोहिया के नैहरे के कौनो आवत अपने गाँव के ओर बारात करे तो का करी, चली उनका आरती उतारी, उन्हें परछी? औते नहीं, के नहीं शादी ब्याह के बारात करे आवत है गाँव बगली, कौनो नई बात है? अरे भला भाई, तो पहले पकड़ के जैसे तोहरे छौंका लाग जाता, पहले पूरी बतिया तो सुनो, हम का कहा चाहत हई। हाँ बापा, पहले पूरी बात तो सुनो, अम्मा का कहा चाहत ही। अच्छा, का कहा चाहत ही? देखी, आज हमरे लोग के पीठ पीछे कौन बात कही कराला सास ससुर ननद सब। थोड़ा इहो मेर परखब जांचब जरूरी रहत है ससुराल के मनइन का। लाओ चुप्पे सुनी आज। जल्दी सुनाओ, अभी जाके चौराहा पहिया दैया रहन दुई ठू अपन जंघिया सिया। दुई नाई दौड़ दौड़ गए साइकिल से, पेट्रोल देखत हूँ नाई मिलत है, लंबी लंबी लाइन लाग रहा थी। साइकिलिया है शायद हमार हाथ गोड़ भा है। सार सीते नाई बा कहत बा, लगन है, लगन है, न जानी कहिया सी लुंगी मारे घूमत हई। पेट्रोल के लाइन कुल ओर लाग रहा था, कोनो नई बात है, तोहरे जिलक बात ना है, कुल ओर किल्लत है, दिक्कत है, समझो। और रही बात जो कोनो चीज हम कहे चली थे, तो तू दुनिया भर के काम गिनावे लागत हो। इत्मीनान से बैठ के कबो सुन नहीं सकत हो कि आखिर कहा का चाहत ही। जब जनबो सुनबो तब ना कुछ प्लान वालान बनैबो, नहीं कहबो हम बतैले नहीं रहू, अपने गढ़ मथी लेथू माई दिया। अरे तमाम मेर के लास्टिक वास्टिक लागल अंडरवियर चला है, वो कुल पहना करो बप्पा, का है पटरी हवा हुए जंघिया सिया बिना बौरान रहा करत हो। आ कुछ भी हो, जौन पहिनी आहे वही का आदत है। चली लवंडा बनी, गेटिस वाला रबड़ वाला पहिन कर। अच्छा चाहे जौन बनो, अब बजायो, पहले सुन लो हमार बात तब जाओ। अरे तो सुनब काहे नाई, सुनावत हो तो सुनबे करब। हमार कहे के मतलब है कि जाई आज चला जाई, वहीं बैठ के सिवाई ली, कह दिए वही लागे सामने सी दियो। कई घंटा कई मिनट का लागी सीयत, दुई पाँच हाथ चलावक रहत है, लेकिन सार सीते नहीं है। अरे तो वही कौन गलती है लगनी, हम देखते हो तो खाली है दर्जी सर्जी, कितना कपड़ा गंजा रहा था सबका, तू ही लेहका कि तहार जंघिया में घुसा हुआ है। पहले इज्जती आबरू ही चीज देखा सबकी कि पहले तहार जंघिया में सिए बैठ जा। अरे बाप रे बाप, मने हमार इज्जत आबरू कुछ होबे नहीं करे का हो? तो लपेटे लुंगी बैठा रहा करो हो, आई जाए जंघिया तब्बो तो लपेटे रहबो, तहार आदत है। तब मने अब बिना लुंगी के हमार नाई निभात, अंगोछा कर। लुंगी अंगोछा हमार शरीर का विभिन्न अंग है। लुंगी अंगोछा शरीर विभिन्न अंग है, वो अंग हो कि वस्त्र? बता दे अम्मा, बता दे, जल्दी जाए बप्पा, अपन लई आवे सिवावा का, सही बात है, कई दिन से तो दौड़त हाँ। हे, सुनो ई। अरे तनी गर्मिया मत्ते रहो, तू तो एकदम सटके चली आयु का है। अले दादा, अत्ते होई गया ना, अराड़े छिटकी तोहरे परे लागत है, तनी बस सट जाओ। हाँ सुनाओ, अब वहीं उतनी दूर से सुनाओ। जनते हो हमरे कितना गर्मी लागत, हम ठंडियों में नाई बस्तर पहिनी दे ही। अच्छा सुनो, कहाँ तक कहे रहन, भुलाए गन बतिये। अरे कहाँ तक कहे रही है, कहे रही कि बड़की पतोहिया के नैहरे के ओर का कौनो आवत है बारात कर अपने गाँव बगलिया। तभी पर हम कहें चली आरती उतारी का उनका, आवत होइहैं तो आवत होइहैं। हाँ, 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 हाँ। हंसवायो तो, हंसवायो तो। हाँ, यहीं तक कहले रहन। सुनो ही, हम तो यह कही था कि बड़की पतोहिया हमें बतावे ला कि हमरे नैहरे के ओर का आवत है, और बारात करे। अब फिर वह दोहरायु? अरे अब यहीं से शुरू करी था और का दोहराई थोड़ा ना है। देखा थे बहिनी कस बौरान है, कौन मेर बोला था। अब सुनो पप्पा, वहीं से शुरू करत ही अम्मा। हाँ बोलो। मने बीच में से बतावे लागी तो जान पेबो कुछ। तो का बोले, आवत हो ओकरे नैहर ओकर यहाँ के। तो कहा थी हमसे कि मम्मी हो, हमरे नैहर के ओर का आवत हो, कहीं ना घर हूँ आई। अच्छा, तो बोलते नहीं, कौन सा हमरे कौन चीज का कमी है? आवे जाए अपन, क्यों हो के बहुत खास हो का इनके गाँव में? अरे तो क्यों नहीं खास हो इनके घर का, नहीं हुए गाँव गढ़ी का पटीदार वटीदार हो, चिरकाहे बोला, चिरकाहे ना हो कर, जो ना कहा था। हाँ तो? तो हमसे कहे लागी कि रिकिम रिकिम का मम्मी मंगाए दियो नाश्ता वास्ता करे का, कि जोने जब रिकिम रिकिम का खइहैं होम दुलुम्मा, होम दुलुम्मा दादा कन का बोला कहती रही, कहती जब होम दुलुम्मा खइहैं तो जाए के हुआं बखनिहैं। हम कहनी होम दुलुम्मा का हो? तो कहती अरे वह रिकिम रिकिम का खाए पिए वाला चीज। तो हम कहन मने ई रकम रकम का खाए पिए वाला चीज के कौन जरूरत है, यस आवत हम यहाँ हुआं खाए। और का मने हाँ, हुआं बफर सिस्टम हम सुनी था जहाँ जौने के यहाँ भाई बिहावा बिहान, अरे बड़ा दमगर कुल हाँ। है, बहुत बढ़िया टंच व्यवस्था करे हैं कुल। हाँ, तो वह तो कही था, हम कहन नाई चुकन, हम कहन जब वहाँ आवत हैं तो अपन रिकिम रिकिम का हुआं खा कि हियाँ तू बियाह इतना व्यवस्था करबू। हाँ, हाँ, तब? तब का तो कहा थी कि अरे मम्मी, हम ऐसे खवाए पियाए रहबे, हम बड़ा बखान करे हई, हमार सास सोझ ही, हमार नंद सोझ ही, ससुर वसुर सब हमरे जेठ देवर सब, जब के वहाँ घर में सब देवता है पूरा, एकदम गऊ। अच्छा, तो यानी कि अपने बड़की पतोह का बुराई करत ही। अब देखी कहूँ हमरो तो नाई कराई नी। तब मने कुल मिला जुला का तू प्लान बनायो, खरीद लाई का कुल? अरे नाही, सुनो पहिले हमार बतिया, खरीदे क तो कुल लउही क परी हो, लावे क परी कुल। का कहियो? मने लावे क परी कुल, तू बहुरान हियो? आय, सारे बरदेखुआ है, हम इतना व्यवस्था नाई कब्बो किहन, इतना इतना बरदेखुआ हमरे लड़कन का आवत रहे, सारे दोनों मिला लव मैरिज कइके बैठ गए कुल से छुट्टी पा हई। तो चलिए उनका सार के जे आवत बरदेखुआ इतना खातिरदारी करी, बहुरान हियो तू। अरे सुनो, सुनो, वो हमार एक ठो चाल चलन है, हम हो बिटिया मिलके। ये बड़की बिटिया से पूछो गुड़ियावा से। हाँ बप्पा, हम अम्मा से समझाएन है, कहन अम्मा से कि जौन कहत ही बड़की भाभी, तौन कुल चीज मंगाई दो घर में। ओसे का होई? ओसे यह होई कि सही बात है, जब रकम रकम क कुल चीज खवाई देबे, तो जाए के हुआँ बखाने तो बखनबे करी। अरे देखो बप्पा, भाभी के भाई भौजाई बाप महतारी से बखनिहैं, गाँव गढ़ी के मनइन से बखनिहैं। हाँ, तो हम कहन कि बिटियावा कहे अम्मा रे मंगाओ, जौन जौन कहती कुल चीज मंगाओ, और बहुत बढ़िया व्यवस्था कर। आई कोठरी ओठरी बढ़िया गए, सोफा वोफा पोंछ पोंछ के चिकना करा दी बड़की। तो काहे इतना खातिरदरिया करबू, नाई समझी था हम। अरे आम इंसान घर आवे, जौन आटे जुरे खाए पी के जाए, मिठाई पानी हुअत है, चाय के साथे नमकीन बिस्कुट हुअत है, पापड़ पापड़ तल दिहो, ऊपर से चले लगिहे तो कोनो आस्ता नाश्ता बनाए दिहो, कि मैगी और कुछ, जौन कुछ हुअत है। इतने तो हरदम सदा करी थे जे आवत है तेकरे साथे। अरे तो इतना तो करता है, ऐसे ढेर करे खाए। का हो कहू? ओसे ढेर करे खाए? तू बहुरानी बहुरानी हो, हाँ? ओसे ढेर कब्बो तू हमें खर्चा करे दियो कि करे देबू? हम नाई समझ पाई थे इतना जल्दी बदल कैसे तू गई पतोहन का पाई के? एक एक रुपये के हिसाब तू लगावे वाली, आज इतना कैसे उड़ावे के तैयार हो? हाँ, गाँव गढ़ी के एक मामूली इंसान के आए इतना इतना खर्चा। सुनो, सुनो, ये बिटिया बस हमहू मिलके दोनों, ये बिटिया तो हमें बुद्धि दिहिस। कहा थी, सुनो ध्यान से, अभी बात दिमाग कान खोल के सुन लियो। हाँ, सुनाओ, का कहा थी? बप्पा देखो बाबू, प्लान बनाए है जौन हमरे लोग, बहुत सही है। आखिर कौन प्लानवा हो? प्लानवा यह हुआ कि का बोले, सही बात है, जब हम दोनों कुल खवाए रहा रकम रकम का चीज, तो जाए के जब बखानी, तब जब एकरे महतारी वहतारी भाई भौजाई सबसे मिली, तो जाके जब कही लवंडवा जौन आवत है, कहे तो कहबे करी जाए के। उन्हों लोग जनिहैं टिकुलिया के घरे गए रहे तो पूछिहैं हाल चाल, वो हमार बिटिया कैसे ही, कैसन परिवार है, का मने, कैसन मने घर दुआर, बात व्यवहार सबका है, खान पान कैसन है। काहे उनके बाप भाई देखे हैं, आए रहे बरदेखुआ बन के, तब नाई देख के कुल कहाँ, कोनो नई बात है का? अरे तो पतोहिया घर ठान के रह के कहाँ का? आए रहे, एक आध घंटा बैठा रहे, चला गए, उतने में केहू का खूब जान पावत है। इहो बात सही है। तब यह तो कही था कि जब कुल खवाए पियावे रहा जाई और कुल देख ताक के बखानी जाई के, तब एकरे बपवा महतरिया भैया भौजैया से कुछ दहेजो सहेजो मांग पावा जाई। जब एकर बपवा महतरिया भाई भौजैया कुल सोचिहैं, इतना हमरे बिटिया का आराम है, इतना मौज है, तब उन्हन सोचिहैं कि अच्छा घर में तो गए ही, और खुश होई के दिना धरबे करिहैं एकर। तब जब ई विदा होई के जाई यहाँ से, पठाई दिया भाई, तो हुआं से जल्दी इन्हें आना बनाई बुजरो हम। जवन तावक पेनी हमरे घरे आ ही, डाई लगावल बारे इतना करिया सकल लइका, इनके घरे हम दाबी के दहेज के करब करार। और जानत हो बप्पा, तब इनका महतारी बाप सोचे मजबूर हो जइहैं कि इतना कुल आराम है, इतने अच्छे घर में पड़ गई, तो लाओ कुछ दे दी, मारे डर के दीहैं। यही से हम तो कही था, सही कहती बा गुड़ियावा, और कौनो एकर कहब गलत नाई है। यह हुए देखो, पढ़ाई लिखाई हो तो कितना बुद्धि लड़कन के है कि अब हमरे लोग का बुद्धि दिया था। चुपाई मार के खातिरदारी अच्छे से कई दी और मीठ मीठ बोलो। हे, सभी मीठ मीठ बोला जाए बसे, खूब सोझ बन के, कि जने जा कहे कि हाँ, पूरा परिवार बहुत दयू है, सही बात है, एकदम देवता है। सोझ परिवार जान जइहैं तो भूजी भांग नाई दीहैं। सोझ वोझ मनई दहेज मांगे फिर पाए नाई है। ओहो, मारे वथुआ के दीहैं। अपने मन में सोचिहैं कि आज उन्हीं लोग के बदौलत हमार बिटिया राज रजत थी, इतना बड़ मनई होई के, इतना शरीफ सोझ होई के, अब आज दहेज करार करे हैं, तो लाओ अपन मुँह मांगा दी जौन दिया खाए। और देख लिहो, जब दीहैं तब इन्हें करेंगे लोग, फिर अपने घर में लाइब, नाई, नाई लाइब। और आयु जइहैं दोबारा अगर बड़की भाभी, तो अपने लोग के कौन, वो अपन करे धरे करे वाली के एक ठो जरूरत है रहा घर में नौकरे काम। बाप रे बाप, इतना बुद्धि लगाए ही। एक ठो देहाती कहावत कहा है, का सास तू करो बुराई, तोहरे धीए के आगे आई। या जैसन करत ही तैसन इनके बिटियन के आगे उतरी, इनके बिटिया अपने ससुरे में सुखी नाई रही है। जे दूसरे बिटिया के सतावत है ना, तेकर बिटिया सुखी नाई रहती। दूसरे के सतइहैं, अपने से उम्मीद करिहैं कि हमार बिटिया जहाँ जाता सुखी रहे, कतई नाई तेकर बिटिया सुखी रहती। रहबो करिहैं तो आगे चल के दुख पइहैं। एकर लेखा जोखा ऊपर वाले करे रहा था पहले में। और कितने पानी में परिवार देखो, आज जान पान। लाओ और सुनी। और जौन कहा था सोझ मनई दहेज मांगे नाई पा है आज तक, तो टेढ़ो मनई नाई पा है। टेढ़ मनई तो लड़िन, लड़ी झगड़ के फटिया फटिया मांग लीन, और वहरो का मनई कह दिया था कि जब इतना बज्जा लड़ाका परिवार है, तो उन्होंने बरोबर लड़ लिया था। उन्होंने लड़ी झगड़ के फटिया के चुपाई मारे कह देला, "नाई देब, जाओ, काव कह लेबो।" और फिर मंगहू वाले चुपाई मार लेना। और प्यार मोहब्बत से निपटवे के बाद इनके सासू से हम कुल चीज कह दिया। पहले सासू से ना कहो, पहले यही से बतवायो। जब ये चली जा बड़की पतोहिया नैहरे, तो यही से बतवाओ, यही से कुल कहो कि इतना इतना चीज लइका आयो, तब वो अपने महतारी बापे भाई भौजाई से कही, ठीक है, डायरेक्ट का कर कहबू। पहले जाए दो पतोहिया, तब वही से जब कहबू, तो जाए जब महतरिया हतरिया पपा भैया भौजाई सबसे कही, तब ठिकाई मामला, डायरेक्ट अपने कह के का कर बच्चू होए। तो बात सही है, पहले वो जाए नैहरे, तब वही से लगा कही, तब फिर कहा कि हम तोहरे माई से एक दिन बात करब फोने पर, नहीं? हाँ, पहले ही कही, तब एकरे घर में देवे लेवे प्लान बन जाई, तो अपनी फोन करके बतइबे करी कि हाँ, सब देवे तैयार है, जौन जौन मांगे हुआ है। और अगर नाई तैयार होइहैं, तो ऐसे बात कुल मिली जाई, पकड़ी मिली, तब तगड़े में बोलो समझिनियस। हाँ, पहले सोझ बनब, तब रंग दिखाई, जब नाई देवे कहिहैं कि नहीं, दोनों मेर आजमा लेबे, पहले सोझ बन के, तब टेढ़ बन के। अरे हाँ भाई, सोझो बन के, टेढ़ो बन के आजमा लेब। हाँ, हाँ, हाँ। अरे बाप, कहूँ हमरे साथे ना ई सब आदमी होए। त हमहू अपने नैहरे से कुल लावे क परे। कुल बड़ा मामला गड़बड़ चली तब तो आगे। जौन आए के खुश है फ्री फंड में। हम तो निहाल है कि हम लव मैरिज शादी करके बाहर बिगड़ के आए, हमरे माई दादा बची गए कुल। हियाँ तब्बो ना छुटकारा मिली। अब तो बड़े ताव पेस में हमार दिमाग चक्कर काटी। जब बड़की पतोह के साथे ऐसे करिहें तो कहूँ हमरे ऊपर नंबर ना लगाए दिया। और सुनी थोरे का कहती, जानत हो, पहले इनसे हनाओ बड़को से, ओकरे बाद यह चाल छोटको के साथे भी चलो। अरे बाप, जौने चीज का डर रहा सही हुआ होई गया। लव मैरिजियो करे ना छुट्टी है, तब्बो दहिया जलाई गई है ऐसा सास ननदी और ससुर मिलकर। बड़को के बाद हमार नंबर लाग जाई, अब हम का करी? लाओ सुनी तो और। अरे अच्छा ठीक है, पहले बड़को से अदा कर लियो, तब छोटको से भी अदा कर लिया जाए, काहे नहीं करा जाए? फ्री फंड में आए के हियाँ हमरे लोग के जायदाद के मालकिन बन बन बैठी है, हमरे लोग के मरे के बाद दोनों पतुआ, तो काहे ना लाई ले? हाँ, बुढ़ऊ टुढ़ऊ बांध के लेके जाबो। अरे ऐसन मनई मरे लगी जल्दी परान नहीं निकली। दहेज लोभी लालची, ना पराने घटका लाग तो कहो का। तब जाओ ना बप्पा, जाओ जौन जौन लिस्ट उस्ट बनावा है कुल चीज ले आओ। और एक चीज जाने रहो, सब जने का सीधा बने का रोल करे का है कि जौने उ लड़कवा जौन आवत बा देख के जाए और हुआँ बखाने कि हाँ बहुत सोए परिवार है। तब जब उनके लोग मान लिया दहेजो जो उद्योग ना हमरे लोग का तैयार रही तो गँउवा वाले कोसिहैं कि का चाहते तोहार बिटिया जाके सतिया मोतिया मलाई काटे। हाँ, हाँ, सही कहा थी गुड़िया हमरे। गुड़िया के बतिया कहबो कोनो गलत नाई है। और का, गँउवे गढ़ी मनई दोहर लगिहैं, कहिहैं कि मने इतना सीध परिवार है और कुल देख के चिरको अपने आँखी आ है। तो वह गँउवे मनई ताना मार मार देवइहैं दहेजवा, चाहे देख लियो। मने सोचे वाली बात है, लड़की देखे के बाद उन्हें हम पसंद करी तो अपन बहू बनाई तो करिया करेंगे लोग। कि तू लायक नहीं ना पढ़ले लिखल, अरे करिया रहे सामर रहे चल जात है, लेकिन अगर पढ़े लिखे रहत ही। अनपढ़ गंवार लाग घर में बैठा लिया है, कत्थू करम लाग नहीं। कहूँ बैठा दो तो खांची भर बर्तन माज डारत ही, कहूँ बैठा दो तो दुनिया भर आलू हबक डारत ही। छिल डरी है 4 किलो ले बैठ के कला के। पिसान साने के बैठा दो तो इतना सानत चली जइहैं कि कोनो समूह ना है, जौने कमो में बैठा दो कमो पूरा मने अब का बताई तुमसे, जिसको राखस करे करती बा ऐसन। बस वही लायक ही कि कोनो काम में भिड़ाई दो, ओका भिड़ जइहैं, करिहैं मन से। अरे अच्छा ठीक है, तो जात है आन दी था कुल। और सुनो, कानो कान केहू का खबर चले ना कि हम लोग कौन प्लान बनाए है। नहीं, नहीं, प्लान नंबर 1 का है, केहू कोनो खबर नहीं चली। ए गुड़िया, जा हमार साइकिलिया घेर रहा, थोरे हवा भर ली, पकड़ लियो, पंपवा मार दी। अब भाग लो बाबू, नहीं पकड़ जा, सुनब तो सुनिन लिहन कुल। जा बहनी, घेरा लो साइकिलिया, अपन चला जा, टाइम से कुल चीज ले आवा। खूब बढ़िया व्यवस्था कर दिया जाए, नहीं बड़ मनई निहायत। और का, अगर सर सामान दे के अंदर ना बाहर से विदा करे गौने कराही, तो जानत हो अम्मा, पैसा, पैसा, कैश, कैश मांगे, कैश मुक कर। हाँ, हाँ, मांगे तो मांगबे कर, काहे नहीं मांगे? मांगे में नाई चूकब, और दी हैं, उनका मजबूरी है दिया। और का, जाई हम साइकिलिया ले आई। झोरो ले आई बहनी, वही टांगा है। ठीक है। बड़ा दिमाग लगाई हो हमार राम कटोरी।